हेलो। हेलो, हमसे के बोलता है भैया? हम शेख साहब बोलती। शेख साहब बोलती? तुम कहाँ पे होती? हम तुम्हारे गाँव पहुँचती, हमारी गोड़ दर्द करती, आओ जल्दी मुझे लेने की। कहाँ पे होती तुम? यहीं चौराहे पे। ठीक है, ठीक है शेख साहब, मैं अभी आती। अरे शेख साहब, अरे शेख साहब। तू कहाँ होती? तुमको ढूंढती यहाँ तेरे गाँव में। अरे शेख साहब, पहले मिलती, उसके बाद बताती। और बताती, सब ठीक होती? हाँ, ठीक होती। हमारी पैर दर्द करती, जल्दी मेरे को घर ले चलती। आती, आती। इस मेरे थार पे बैठती। ये बिना तेल पानी के चलती। वाह, हमारी दुबई में होती, पूरी दुबई इससे चलती। अरे शेख साहब, ऐसे नहीं बैठती। तब कैसे बैठती? गड़पिछ बैठती। गड़पिछ कैसी? अरे मुंह को उधर करती, पिछवाड़े को इधर करती। ओ, तुम्हारे में इतने सुंदर फूल। हमारी दुबई में होती, पूरी दुबई सूंघती इसे। अरे शेख साहब, गड़पिछ बैठिए। हाँ, गड़पिछ। मैं बैठती, चलती तू। आह! आराम से चलती, मेरे गांड में घच घच लगती। अरे BMW ना हो, ई हमरे गाँव थार है। तो मार के बैठे रहा, ना तो यही उसमें जाए पाओगे। माशाअल्लाह, सुभान अल्लाह, इतनी बड़ी स्विमिंग पूल हमारी दुबई में होती, पूरी दुबई नहाती मिलके इसमें। अरे कंचूदा, ई तालाब ना है, हमरे गाँव गढ़धोना तालाब आटे, एकर नाम आटे। हमें मछली मार जात है, इसमें मछली भी होती है। हम मछली मारती, चलती, चलती, चलती से। अरे आ जाओ बाबा, मछली मार रहे हैं, तू ही मारबे। अरे शेख साहब, तुम गड़पिछ बैठते, गड़पिछ। हमारी कंधा दर्द करती, ये तुम पकड़ती। ठीक है, ठीक है, चलती, चलती। 1 मिनट रुकती। तू लोग बोलती इंडिया गरीब होती, इंडिया में ते घर के सामने केक फेंका होती। अरे शेख साहब, ई केक ना हो, ई भैंसी गोबर आटइ। नहीं, हमको खाना आती, मुझको कोई औजार देती खाने के लिए। ना, ला, ला, चापा। इतनी बदबू मारती, इसमें नमक ज्यादा और चीनी कम होती। छी, छी, थू, थू। छी, छी, तू क्या छुआ देती? मुझे नहाने को मांगती। जाए, जाए, वहाँ पे नहाई, वहाँ पे मशीन लगवाती, आप वहाँ पे आराम से नहाती। Okay, okay. हटती तू, हमको हाथ धोने देती। तो तरा यही नहाई, का जनी कहाँ से कंचोदा सार। वो हमको अपने लोग के नहाने नहीं देती। चलती तू उसे समझाती। चलती, चलती। कैसे चाचा, इनके नहाए ना देता है? तोहार मशीन ये का भाई, तोहार मशीन ये? हमार मशीन बिगड़ गई बाटे। आ तोहार त आग लगी न बे, हमरे तो है त आग लगी जाई। जा वहीं अपने मशीन पे, वहीं अपन नहवावा धोवावा। ये कहाँ से कंचोदा पकड़ के लाया है? ये क्या बोलती? अगर हमको समझ में आती ना, पानी पी पी के इसे गाली देती मैं। अरे कंचोदा राम, ये गाँव भाषा है, तोरे समझ में ना आए, तोहार बखान करते हैं। Okay, okay. यहाँ सेंगदाना फेंके होती, इंडिया बोलती गरीब, हमारी दुबई में होती, पूरी दुबई भोज के चबाती और हम भी चबाती। अरे कंचोदा राम, बकरा लैट्रिन आए ओकर, जब से आए तब से मैं भुकवा डरे है। के क्या होती? क्या, क्या? अरे बकरे के लैट्रिन होती, लैट्रिन। Okay, okay.